ई टाइप ना है। तब? जैसे तोहार बियाह होइ बा। हाँ। तब तू मेहरारू वाला हा। हाँ, मेहरारू हमरे तो बटबे के है। तब हम का हो बेहन रानी? भैया वाह, वाह, केसी कचरवावा तू ई तू? लील गा काड़ा थे। लुपुर लुपुर हरियरात रहबू तो देख के तो दौड़ही ने सब। लील गा भइन, गाय भइन, फाट पे नहीं आई भैंस सब। उन सारे करियो खड़े हुआ आई गए। आवा, आवा हो बेहन रानी, आवा। आवा, आवा हो बेहन रानी, आवा। का हो भैया सोमनाथ, केस गाना गावत है बहनिया के? अरे यार सुशील भैया, तू ना जानता का? ना। इनका से एक आइडिया गाना सुनावत है, जइया रच के और हरियर आ जाए। अच्छा। आए तो कहाँ से जवन है नजरिया गया यार? हाँ यार, एकदम पगला है। कवन धान डारत तू? ई कवन धान आए माल पता बा? हम तो यार श्री देवी धान डाले ही। ए, श्री देविया डारे हैं। तू का दे तो का? तब? एका डाल के देखा। कवन धान है? गाना सुनबे तब लेबे। गाना सुनावा फिर। सुनावा दे कौन धान है? कानवा के नीचे हमारा फाड़ देबा तोरे हम। पैदा दे, ओकर धनवा के नाम नहीं है, गाना सुनबे। अच्छा। तबे तो गाना एका सुनावत है हमें यार, समझता है कि नहीं राजू? अच्छा, पैदा हुए लड़के हैं। मतलब एकदम पगलई है का यार तू? अरे यार, तुम कहा था गाना सुनबे तब पैदा होए, तो हम सोची पैदा होए। ना, हम पैदा करते, लड़के पैदा करते। हाँ यार, तू घमोल दिमाग चाट ले एकदम। एका गाना सुनावत है। मेहरारू है का? खाए या का यार? अरे यार, कौन गाना सुनावे की चीज है? अब भाई, एक हाथ मारब काते गाना सुनबे, एकर धनवा के नाव ना आई। अच्छा, गाना सुनबे धनवा के नाव ना है। ना, छिली देवी है, लगा, छिली देवी लगावत है। ये तो यार, कार बात है। अरे तो यार, जब बताओ तो समझ ना पाओ तो का करी? कहाँ है समधी ना? कुछ खाए के आई है का यार तू? नहीं यार, अब तुहिन तो कहा समधिन न, समधिन ना आई आवत है तो का करी? यार तो कहे समधी और समधिन ना आई आई है। तुहिन तो कहा समधिन ना आई आवत है, हम कहे कहाँ है समधिन आवत है? अरे समझे के कहे यार। अच्छा, समझे की दिए से कहा ना। आवा, आवा हो जल्दी, आवा हो बेहन रानी, आवा, आवा हो जल्दी, आवा हो। अरे तो इनका बनाए है, उछलियावत है पिछोड़वा। का मतलब, इनसे प्रेम करा था का? तो का दो चार हाथ मार दे क्या? का निकाल घूम के आई है। ए, तोहरे घर तो जवन है, जवन है सूरज मिले रहे ना, हाँ। आराम से लेट के ऐश करते हैं, और तू ये घर में मरत है अटक के। हाँ। तो वही हम कहवैया आए रहे, तू ये देखत है, तू एक से लड़ावत है बहनी से। तू का इसे लड़ावत है खात ही, जब कहा आए रहे, तू बता नहीं सका है, कहाँ उड़ा रहा है? अरे घर अभी लेटा है ना। अरे, कैसे बतलात है तू? हाँ यार, दोस्त रहे भाई, दोस्त रहे। तो दोस्त रहे तो हियाँ बैठी हूँ नानी, अहुए जाके बेहर रखावे के नाई? बहरवा इतना लूक बहात है भैया, घाम लागत है, मार हिम्मत ना लेता है। खाबू भतवा खाबू? मूड़ पिरात है भैया, आज हम कतौ जाए नहीं पाऊंगा। जाना तो भाई लागा मारे तो का था। जरा खा बहन। यार, एक आदमी के हाथ आज इतने बढ़िया बतियात रहे, तो फिर लफड़ा। हेलो, अरे यार भैया, एक दिमाग खराब कर दिन छिनियार, इतना बढ़िया तोसी बतियात रहे, खुशहाल घर में बैठ के त, आज न पुरुष कहन जा, बिहार रखाई जावे। टेंशन जिन ला, वही घाम में बैठ के बतिया तोसी। हाँ, हाँ, हाँ। घाम में बैठ बतिया। अजान दुकान निकवान यार, हमारे भैया ने बेहा लाई आइली नहन, गाना सुनाओ। ओका सरवा गाना जाए के सुनावे के पड़ता, तब बाढ़ा था। ना तो ऐसे रुरा झुरा दो परी रहे, कुछ होबे न करे ओमे। अब जाता ही ओका गाना सुनावे के पड़े, लेकिन पहले तोसी बतिया, ओकरे बाद गाना सुनाओ। हाँ, आओ, आओ, तब टेंशन जिन ले तू। चला ठीक है, रख। तोका दिखाता ना, यह ना पोरे। तोरे भैया किरेक दिमाग है का? किरेक दिमाग है? अरे यार, बेहनिया में गाना गावत हैं, बेहनिया के लव मैटर करत हैं। हम कहे यार, तू बेहनिया से प्यार करत का? अरे, तोहका तो यही पता नाहीं है। का बा? जवन बेहनिया डायन ना, हाँ। ओका नाम है गाना सुनाओ। कौन नाम है? अच्छा, अच्छा। हाँ, कौन नाम है? गाना सुनाओ। हाँ, गाना सुनाओ मतलब ओका जब गाना सुनावा जाए, हाँ। तब उ बाढ़े बिया से मोटाए। अगर ना सुनाई जाए ना, जैसे बा, वैसे नीचे में जाए लागे। ये भी तो हमारे भैया लोग दोपहर में सुनावत है ना, तू सारे, लेकिन दूसरे खुशी ससुरो तोसी देखा ना जाता है। इतना बढ़िया ससुर हम बैठ के माले से बतियात रहे हैं। तू निपोरस गए भाई जी को बताई दे, ये बिहान रखावत है, तार भाई हुए, ऐस करता है। अरे तो यार, सही तो बताए, हम कहे सही तो जवन बताया है। कुछ समझ में आवत है कि नहीं आए तोका? तोर तो बियाह होइ गया है, तू मजा मारता है। हम सबे रड़ुआ आदमी है ही, हमार से राज का समझा करा। अरे तो यार, गड़ुआ आदमी है, तो हम का करियो? का भो? गड़ुआ ना है सराऊ। हाँ। रड़ुआ, रड़ुआ, बिना मेहरारू वाला। अरे सरवा, कहा था ये हम बिना मेहरारू वाला, ये हमरे मेहरारू ना, ये तोरे से मेहरारू ओ, है। अब समझ में आई, ई टाइप के है। रुका रात के, तो कब समझाए दो करे बाद ही। अरे तो यार बताओ बे। अरे यार। ई टाइप ना है। तब? जैसे तोहार बियाह होई बा, हाँ। तब तू मेहरारू वाला हा। हाँ, मेहरारू हमरे तो बटबे के है। तब हमार न बियाह ना भवा। हेलो, अरे हमारा सारे पागल गेगल मिल जाते हैं का आदमी के यहाँ से। ये अच्छा एक काम करा, ऐसे फोनवा चलाई दे, दो चार गाना का सुनाई दे ओकरे बाद ना। हाँ, चलाई दे। अरे कि जहिया से डाई दे है ना, अरे मतलब तोहका ना गाते डावे हुए के, हमरे भाई जहिया से बहनिया डाई दे हैं। हाँ, तहिया से हमार जिंदगी भइल घामे वाला। अरे बेहन ऊपर आवा, बेहन ऊपर आवा। हाँ? अरे बहनिया गरियावत है। का कहत बा? अरे कहत है तोर स्वर गंधा स्वर में चला जाता है रे, सुर लगाओ बढ़िया से। हाँ, अच्छा रुका, फिर से गावत है। अब की कवन गाए तू बतावा? अच्छा, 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 अच्छा। अरे हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, तू लगावेलू जब लिपस्टिक, जिला टॉप लागेलू। ओ पनिया, ओ पनिया, ओ पनिया बरसे जब खेतवा में, तब ई धनवा लागेलू। हाँ, अरे दुर्बल सुनाई दी नहीं यार, अब रहा जान दो। अब चला चरियो दोसी बतियाई ने। हाँ।